जय राम। जय राम, जय राम। और बताओ, ये का हाल है? पानी वानी काहे लगाए हैं? अरे यार, देखा तो ये बहुत चीजें यार रहे। अत्ता सींच भयो, अभी हर सींच। हाँ यार, सींचे खरू खेतवा में। कपड़ा पहिरे हो, कहूँ जात हो का? तू ना जी हो। कहाँ हो? ससुररिया। का करे ससुराल का भी? अरे जानते नहीं हो, खिचड़ी नहीं है आज। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, खिचड़ी। और जौन छोला भटूरा बना है, वीडियो कॉलिंग में पे देखा ना, कुल लोरवाई का या तो हम ले चलियो। चलो। तोरे ससुराल? हाँ, चलो हमरे ससुराल। तो चला जाए? चलो। और इंजन बंद कर दो, काला एसी लगाई दे यार। गाड़ी तो चली यार, अब देखो वो खिचड़ी खा के ले आओ तो यार, ये गोहूँ ना तैयार हो यार, और गोहूँ ना रही तो घरे का खइबे यार। अरे ससुराल में तो वहाँ 10-20वा बचा है, जब ये तब लगाई दो, बाल्टी बहार जाओ यार। अरे यार, बात तो सही। इनमें दोबारा छोला भटूरा कहूँ खाए पड़ी है। ससुराल से तो हर बड़ के खेती है जी। अरे यार, वो तो बात सही है यार, वो बिटिया दी रुको, रुको। हाँ। इनमें छोला भटूरा कहूँ खाई पई हो, कोई के तेरे ही ना खाई पई हो। तेरे ससुराल में सही बना है यार। चली, चला जा। अरे जौन गोल गोल जलेबी छनी है कि का बताओ? बे। बे का? चलो। चला जाए? चलो। चलो, हटाओ, ना लगे पानी। अब लौटो तो लगेगा, चलो। छोला भटूरा हुआ अगर बना है ससुराल में तोहरे, तो ओके खातिर हम पूरा खेत इंजन सब बेच देब। चलो, खाया हुआ। अरे जाने था यार। हाँ यार, चलो। चलो, चलो, चलो। बना है यार। अरे, तू अत्ते सुने तो का सुनो, अभी तू का तो मेन मेन बतिया बतइबे नहीं। तो यार बतइते चलो। जौन गझिया, हाँ। गोल मटोल, एकदम पेवा। बाय। बाय का? सही है। और ये बताओ यार। हाँ, बताओ। तोरे भी सारी वारी हो। मंगनू भैया, ओ मंगनू भैया। मंगनू। हाँ, मंगनू। या का बा? यार आओ, यार आओ, बांस वांस ना काटो, यार आओ। बताओ, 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 कौन भी काम है यार? वो माल ना कइल हो। हाँ। हाँ, चलो, आराम से जाओ जी। आओ, जाओ, जाओ। और धीरे धीरे बतवाई कि कुछ सुन ना पाओ। हाँ। ये बताओ, हाँ, कि ससुराल में चली हो? ना, रहुआ नहीं तो हम कहाँ से रह जाए? अरे, रुको, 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 रुको। हाँ, बताओ। हमरे ससुराल, हाँ, दुई सारी हैं, हाँ। एक हमार मेहरू। हाँ। का काम बढ़िया रही। अरे, छोड़, ए, दुई जने हम रही भैया, कि हम मेहरू ठीक है, हम दुई जने सारी ठीक है। हाँ। हाँ, अरे बताई, छोला भटूरा बना है, गोझिया बना है, हाँ। अरे जौन अत्ते अत्ते पेड़ा छने, गोल, हाँ, गोल जलेबी की का बताई, वीडियो कॉलिंग। हमार बप्पा, हाँ, जात है खाद बोवे। हाँ। मैं जैसे घर चले जाए, हाँ। तैसे बैठी मोटरसाइकिल पर उड़ चला जाए। हाँ। हाँ। वो देख यार भैवा आवत है। हाँ, भैया। अरे ससुराल ना चली हो, इस का? ससुराल ना जाए भैया, पानी हम लगाए हैं। अब भैया जाए तो जाए, लेकिन हम पानी लगाए हैं भैया, हम ना जाए। पानी लगाया हो? हाँ। बताओ यार, ससुराल से बढ़ के तोहार पानी लगाओ होई गए। ससुराल से बढ़ के पानी ज्यादा है। हाँ। हाँ, जब होई ना तो खावा का जाई। आज चलो खाए आओ यार, तो नहीं, आज नहीं रखा जी, काल। यार, ससुराल में चले यार, उधरे से 4-5 किलो चाउर दे बांध और लाए। 100-200 नगद पई हो। तब यार। तेरे से काम ना चलिए, अपने खेतवा में ना होए तब। हाँ? हाँ, अपने खेतवा में ना होए तब ना चलिए तोहर काम हम। हाँ। हाँ। तू ना जी हो? हाँ, हम ना जीबे भैया, पानी लगा ले तब जीबे। चलो, जाओ जाके। भैया जाओ, आओ। देखा जी बाद में। चलो। भाई, तोहार बांस काटे गवा भैया। हाँ, ओका हम लोग नहीं बुलावे था। हाँ।